कहू नटवर लाल, मरदे, साथे पढ़त रह्यो और हेलमेट के दुकान खोल के सेठाई गयो नहीं, यहो नहीं सोचते हो कि कहियो दोस्त का अपने पार्टी वार्टी कइ दी। गोड़े गोड़ धरी, जूता पहिने, टाई लगाए, कोट पहिने, और मूड़े में लगाए हो हैट, बेचत हो हेलमेट, लगाए हो हैट। सरऊ हमरे साथे पढ़त रहे। आवत जात एक अक्षर नाई रहा, सुने बात भाग गए। कहाँ चला गए रहे हो नटवर लाल? अरे चला गए रहन काम से यार, अब पार्टी के कौन बात है, खाई लो जौन मन कहे। अरे कहो, धंधा पानी बढ़िया चल जात है आराम से? कुछ नाई यार, माछी मारी था वही ठीक है, कहूँ दिन भर में एक हेलमेट बिकाए गो तो बिकाए गो, नाई उहो नाई। आइडिया से काम लियो, आइडिया तो तू पढ़त रहो तब्बो नाई लगा पावत रहो, तो अब का लगा पइबो? कुर्सी मंगाई यार, बैठो, इससे ना अच्छा लागत है। यार कुछ बिकात उकात नाई है, समझ में नाई आवत है, हर लॉकडाउन खाई लिहिस और यार गाहकी आइब कम होई गए। अब हेलमेट के खरीदे, सब आपन पेट पालत है, चार पैसा जौन बचाए रहे खर्चा होई गए रहा लॉकडाउन में सबके, तो सब अपन पुरान पैसा सोचत है बटोर ली जौन खर्चा कर डारन। हेलमेट के लगावत है? अब का केहू पैदल चली तहु हेलमेट लगाई? अब मर्दी तू बड़ा अस्थिल हो, अब देखो हम बेचवाए दी दन्न से, लेकिन हाँ कुछ हमहू चाही खर्चा पानी। अरे हमार मित्र, तू तो शुरू से दिमाग लगावत रहो स्कूल में, बिल्कुल देव खर्चा। अरे आए जात है दुई चार गहकी दिना भरे में, ऐसन बात नाई है, लेकिन लइके नाई जात है, देख वख के लौट जात हैं। वाह, वह आवत ही एक जनी। अब देखो, शकल देखा के चली जइहें, लीहें नाई। अच्छा ठीक है, हम जैसे जैसे कहब तू हूँ हाँ करेव, ठीक है? अब देखो आइडिया से तहर बेचवाए दी था फटाक से, दुआ से हमरो जेब गरम होई जाई। आवे दियो, आवे दियो। भैया, मल्टी कलर हेलमेट होगा आपके पास? बहुत परेशान हुए, कहीं मार्केट में नहीं मिला। हे भैया, हम्मे हेलमेट देखाओ, हम जल्दी जाई, हम बड़े जल्दी में हई। मर्दे, पहले हम्मे देखाओ, और वह वाला देखाओ जौन हमरे सथवा जने दोस्त आए रहे और अपने मेहरारू कत्ती लेके गए रहे। अरे उनका मेहरारू मास्टराइन हुए, स्कूल में पढ़ावेली प्राइमरी, तो बाऊ लेके गए रहे लेडीज वाला हेलमेट, लेकिन हमें जेंट्स वाला देखाओ, लेकिन वही मेर रहे। अरे बाऊ, हमरे दोस्त जौन लई गए हैं, उनका मेहरारू बतावत रही हेलमेटवा में इतना खूबी है, कौने कंपनी से ला रहे हो बाऊ? अरे उनका बरवा खूब बड़ा बड़ा बाढ़त है जब से ओका लगाए के जात ही पढ़ावे। और वो बार चाहत रही भुअर रंग का, भुअर रंग का, उनका बरवा रहा करिया, और करिया से उनका बरवा भुअर होई गए। बरवा के रंगो बदलत है हेलमेटवा। और बड़ा बढ़िया हुआ है, हेलमेट में ऑप्शन दिया है। अरे वो हमें ऑप्शन दिया है, वैसे चेहरवा ग्लो हुआ था। और तनिक रही सांवर, अब बड़ी गोरहर होई गई। धुपवा में जाए के नाते करिया होई गए रही, यही नाते वो हेलमेट हेरत रहे, अब गोरहर होई गई ही। अब बड़ा ग्लो रहा था चेहरवा में, खूब ग्लो रहा था। अब बाऊ इतने नाई, जब कोहरवा पड़त है और कोहरवा में पढ़ावे जाए नी, तो अंदरवा से हेलमेट जलत है, कोहरा छांट देत है, वो अजवर देखावत है, अजवर। अरे बड़ा बढ़िया हेलमेट रहा बाऊ, दमो ऐसे सुनी था करियर रहा। हाँ हाँ भैया, है वो हेलमेट है लेडीज वाला, अभी 15 ठो बचा है, लेकिन महंगा है, कॉस्टली पड़ी जाई। अरे मर्दे, हमें जेंट्स वाला देखाओ, लेकिन वह कंपनी रहा है, हमें लेडीज के नाई चाही, कह दाई बताई मर्दे। और सुनो, अरे इतने नाई कहत रहे कि वो मल्टी कलर टाइप का है, 12 रंग बदलत है हेलमेटवा, जौन रंग कपड़ा पहिनो वही रंग का हेलमेटवा हो जात है, बटन दबाई दियो। अरे वाह, हमार बस चलत, हमार मेहरारू मास्टर होत तो हम 15-16 ठो ले लीत और रोज लगा लगाई जाती बढ़िया भौकाल से। भैया मुझे दिखाइए, हम बहुत जल्दी में हैं। वही हमको लेडीज वाला दिखाइए, अच्छी कंपनी का मल्टी कलर। और ये जो भैया जी बता रहे हैं वही वाला दिखाइए। अरे हाँ भैया, एक बात याद आई गा। हमरे दोस्त कहत रहे कि वे जब स्कूलवा में लगाए के गई तो उनके तीन चार ठो मैडम और ही साथे स्टाफ के ललचाई गए रही। और तो के स्टाफ के स्टाफ, स्टाफ के स्टाफ फोन में से बड़ा हल्ला कर डारे ही सब जनी। और कहत रही हेलमेटवा बचाए रहो, फिर अइहाँ उनके लोग खरीदे एक हफ्ता के अंदर। अब मर्दे हम्मे दियो, हम जाई, तब तुम इन्हें मैडम का दियो। कितना पीस चाहिए मैडम जी आपको? हमको भैया आप पूरा दे दीजिए, जितना बचा है लेडीज वाला, ठीक है? अरे पूरा ना दियो, हमसे तू बयाना लइ लियो, उनके लोग अवही वाली हैं एक हफ्ते के अंदर, हम बतछुट होइ जाब, हम बतछुट होइ जाब। मैडम का रोको अभी है, हमसे लइ लो तू बयाना। नहीं भैया, हम पहले आए हैं, हमको पहले दीजिए, इनको बाद में निपटाइएगा। वो लोग एक हफ्ते के अंदर आएंगी और कहाँ हम लेने आए हैं, हमको दीजिए, तब फिर माल मंगाइएगा तो वो लोग ले जाएंगी। कितना दे दें? कह तो रहे हैं पूरा। तो आप स्कूटी से आई हैं और स्कूटी से कैसे लेकर जाएंगी? ऐसा करिए कि कहीं ऑटो वाटो कर लीजिए। नहीं, हमें ऑटो की जरूरत नहीं है, हम अपनी कार लेकर आ रहे हैं अभी। बस 20 मिनट वेट करिए, बस तुरंत आ रहे हैं और रखे रहिएगा। ई आइडिया होत है बेचे का। देखियो, अब हमरे जेब गरम होइ जाई। अरे हमार दोस्त, तू तो स्कूलवे में बड़ा सयाना रह्यो। अरे हमार दोस्त, ई पूरा खरीद ली, ओकरे बाद हम भाग जाब बम्बई। पैसा होइ जाई हमरे लगे, और हेलमेट के दुकान साला खोल के पछतात रहन मित्र। अच्छा ठीक है, हम चलत हई, हम्मे अपने लड़िकवा कत्ती लेके कापी कलम, ठीक है, और बेच लेव तू, और संझा के हम्मे मिलो, तो हमार जौन मेहनताना होत है, ओका हम्मे दइ दिहो पैसवा, ठीक है, और मैडमवा उते होई। ठीक, ठीक है बाऊ, जाओ, हमहू लदाई के से भाग लियब।